हाय रे मोरी मइया, यतना लौकी फरा बाय, लेकिन अबकी हम केहू के दियब नाई खाए के। बरहो मास हम खाते रहब, लेकिन केहू के दियब नाई। लेकिन भइया बाबू लोग, यका बचावे कत्ती चुअरन से, यह रखावे के परी, नाई तो यक्कह लौकी बची नाई। यहीं लुकाए के देखित बाटी, यहीं छुप जाइत बाटी, ताने केहू आवे तब पता चलि जाए। जब तक लुकाए के इन्हें रखवाली नाई करब ना, तब तक ई बची नाई, नाई तो अइहें केहू न केहू अइहें चोराए लइ जइहें। का करी हम, कवन उपाय लगाई, एका रखावे कत्ती कहाँ लुकाई? हे, यहीं पिछवा लुकाई जाइत बाटी। हाय रे बपई, हाय रे मोरे दादा, यतना लौकी, अरे यतना लौकी दादा लर लर फरा बाय। ई तो हमरे गउँवा के बगलिए है दादा, एकदम खेतवा में लटका बा, लर लर फरा बा, ई तो हमें पता ही नाई रहा। हाय रे बाप, अबहीं बतियवे बतियवे बाय। अब बढ़िया बढ़िया फुलौरियो बनी और सब्जी तो इतना मस्त बनी। लेकिन भइया बाबू लोग, एक बात बाय, लौकी का जो सब्जी बन जाए, अब भात मिल जाए गरमे गरम, और खाए में इतना मजा आवत है हमार, तो हम तो पेट फाटे के नाई डराब, यस खाबे। हाँ, लेकिन अब यन्हे छोड़ब नाई, यन्हे तो तूर के हम लइके जाबे। आहा, रहा बच्चा, तू घबराओ ना, तुहें तो एक एक कई के हम खतम करब। भइया बहिनी बाबू लोग, अरे शुक्र मनाओ, ई कहूँ ललकी के नाई पता चला, नाई तो गउँवा में पता चल गए होत ललकी के ना। अरे तो केहू के आँखी में लगावे भर के नाई मिलत, केहू देखे नाई पावत। अउ भतार काटी अइसन चोरा चोरा लइके जाती कि एक ठू बचत नाई। अरे भगवान, चलो ठीक भय कि वका नाई पता चला, नाई तो उ हमरहुन के नाई बतावत, एक लौकी नाई बचत, एक लौकी नाई बचत। वह चिखुरी बाबा के गन्नवा में रहा, हाँ, रहा वही में कोहड़ा दुइ चार ठू पाँच ठू बोए रही, तउन रोज चोरा चोरा लइके आवे, अब केहू जानी नाई पावे। इहे बड़का वाला लाव तूरी। हाय रे मोरी मइया, ई तो लागत है बड़की जिज्जी हुए। हाँ दादा, वनही तो हुए। अरे हो देखो दादा, यन्हा यस नाई अपने इज्जत पानी का डर बाय, लौकिया तूर के लइके जात ही। हो देखो भतार काटी ललकी आई गए, तनी रुक जाओ, यका देखी का करती बाय। अरे बड़की जिज्जी, अरे बाप रे, तू तो डरवाए दिहु बहिनी। बड़की जिज्जी, लौकी तूरत रहिउ? आ चुपाई मारे रहो बहिनी ललका, केहू बाय नाई। हाँ, हमें तूर लेवे दे लौकी, आज हमरे घरे सब्जी नाई बाय। अब तू का करे आयु है ललका? अरे जिज्जी, काव कही, आज हमरहू घरा सब्जिया नाई है। इहे तोही के देखन तूरत, तब पिछोरवा जौन नाई है, घुरवा नाई बाय, वहीं लइ गए रहन, दुई खेप गोबर रहा, हम कहन लाओ चिपरी उपरी पाथी दियई, तब पाथी के जैसे आयन तो तुहें देखन तूरत रही, तो हमहू चली आयन बड़की जिज्जी। अच्छा देखो ललका बहिनी, तूर लियो तौ, लेकिन देखो दखिनहा जानी ना पावे। आ जाओ हमार जिज्जी, तू जिंदगी में कब्बो सुनी न पइबू कि दखिनहा से हम कउनो बात कहेन है। इहे हम बड़के तूरब, हाँ, बड़के तूरब लौकिया। अब बहिनी, ई तो ना तूरे टूटत बाय, ना काटे कटत बाय, इतना मजबूत बाय। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। जाओ हमार जिज्जी, जाओ। तुहू और ललका सरहने ए समनवे चोरी करत हो, तोहरे शर्म लिहाज नाई आए। हे दखिनहा हे, सुनि लियो, तनी जबनिया संभार के बोलियो। हाँ, जान लियो। काव संभार के बोली हो, काव संभार के बोली? जबनिया काव संभार के बोली? तोहरे दोनों जनी झुकी रहिउ और ना कुछ बोले होइत, त तूर के लइके भागी गए होतिउ। एक बात बताई दी दखिनहा, हम तोहार लौकी उकी चोरावे नाई आ रहे हैं, जानियो। और ये ललकी बताइस कि दखिनहा के लौकी बहुत बा, तो हम कहेन चलो देखि आवा जाए। और वह देखे आ रहे हैं, जानी कि नाई जानी? तो वह जब आयन है देखे, तो वह देखे लागेन, तो हम कहेन कौने परजात के हुए ला दादा, एम्हे लौकिए लौकी कुल फरा बाय और पाती एक्कौ नाई देखात बा, वह देखे आ रहे हैं। तो वह निहुर के देखत रहेन, जानियो कि नाई जानियो? शरम नाई लाग तोहरे दखिनहा, एक तो तोहरे इतना लौकी फरा रहा और कहियो एक ठो दिहियो नाई और तोने ऊपर से चोरी का आरोप लगावत हियो। मार लियो जिज्जी, मार लियो दखिनहा के, मार लियो। हो देखो दादा, आज तक एको लौकी दिही नाई और ऊपर से चोरी का आरोपो लगावत ही। मार लियो, मार लियो बड़की जिज्जी, मार लियो नहीं दखिनहा के। आओ, आओ ललकी, इन्हें पकड़ के ही थूर दिया जाए। दादा रे दादा, टोला पड़ोसी सुनिहैं तो काउ कहिहैं? हे बड़की जिज्जी हे, हमसे गलती होइ गए, हम नाई जानत रहन, हम कही तू तूरत रहिउ। नाहीं, नाहीं, आज तुहें दुइ चार हाथ दइ देई ना, तबे। आज तक कहूँ हाथ होथ उठा नाहीं रहा, तो ओकर संतिया कहूँ पूरा होई ना, तुहें दुइ चार हाथ दइ दी, सही होइ जाबू, तबे तू सही होबू। अरे जिज्जी, हमहू जानत रहन कि चोरावत नाई है लौकिया, हम तो मजाक करत रहन। देखे ललकी, देखे, देखे, जानी दखिनहा कि अब मारि जाबे, त कहत ही मजाक करत रहन। ये हुआ दखिनहा दादा, तुलवा के तारन हुए ये। अरे जिज्जी, ई तो कहो तू रहियो। अरे जिज्जी, तू रहियो यही खेतवा में, नाई तो दादा हमरे ऊपर जवन करारा आरोप लगौती कि हम काव कही तुहसे। न रात न पछिलहरा दादा हो, देखो दिन दहाड़े हमरे ऊपर आरोप लगावत ही। देखत ही ललका, देखत ही हमरे ऊपर ये सरहने इल्जाम लगावत ही, जवन हमार सात पुश्त नाई करी तो वहू के इल्जाम हमरे ऊपर ये लगावत ही। हमने हम इनके चोरी करे आए रहन, ये इल्जाम पे इल्जाम लगावत जात ही। ललका यह बात की गवाह बाटी हमरे ईमानदारी के दखिनहा, सुन लियो तू। हाँ तो दखिनहा एक बात इहो जान लियो, हमरे ईमानदारी पे ना बड़की जिज्जी गवाह बाटी। का करी बड़की जिज्जी, हम्मे अइसन लाग ना कि चोरौही आवत हुइहैं लौकिया। बड़ा नुकसान होत रहा जिज्जी ना, हो वहरिया अलंगिया के तो पूरा लौकिए खाली होइ गा है, बड़ा नुकसान होइ गा है। छह छह सात सात लौकी एक एक दिन में हेरात रहा बड़की जिज्जी, तब यही के नाते यहीं बैठ के लुकाइ के देखत रहन कि किए आवत बाय चोरावे, किए नाई आवत बाय। जाओ दखिनहा जाओ, तुहें काव कही काव न कही, भगवान कुल देखत हैं। हाँ, कुल देखत हैं भगवान। जौन तू इल्जाम हमरे ऊपर लगावत हियो ना, कुल भगवान देखत हैं। तुहें काव कही, अब काव न कही हम। अरे बड़की जिज्जी, बहुत सही कही, भगवान तो साक्षी हइये है जौन हमरे करत रहन। रुक जाओ, है तो कहित बाटी, भतार काटी, तै और मारे ही उपद्रव ना दे, चुप रहो। अरे बड़की जिज्जी, ई काव खुसुर फुसुर लगाए हयू? नाई, उहे ललका कहत ही मारि लियो, अइसन मौका मिली नाई, एन्हे यहीं पकड़ के मारि लियो। हे बड़की जिज्जी, हमसे गलती होइ गए, दिहे तो नाई रहन सही में एको लौकी, लेकिन लइ लियो, एक एक लौकी लइ लियो, लेकिन हमें छोड़ दो बड़की जिज्जी, हमें मारो वारो ना। वाह रे बड़की जिज्जी, चोरियो करत रहे, ऊपर से मारे के धमकी दइ दिहु, कांपत ही थर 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 दखिनहा अपना। अरे ललकी, अब्बे एन्हे हम कुछ ना कहे होइत ना, तो ये हमही खड़काई लेती हैं, जिंदगी भर हमरे ऊपर लांछन लगौती कि तू हमरे यहाँ लौकी चोरावत रहियो। हे जिज्जी, अब रहइ देव ना, सलाह करो, गलती होइ गए। हे ललका, ना चढ़ाओ बड़की जिज्जी के यहाँ। रहइ दो ललका, छोड़ो, जाए दियो। चलो, एक ठो तूरी लियो लौकिया। अरे सखी सहेलर हुए, अपने साथे हुए। अरे गलती कइ दिही है तो एक दाईं गलती माफो कइ जात है। रहइ दियो, छोड़ो, जाए दियो। जाओ जिज्जी, एक ठो ललका तूरी लियो, एक ठो तू तूरी लियो। जाओ, छोड़ दो, रहइ दियो। अरे बड़की जिज्जी, बड़े जुगाड़ से मिली गए लौकिया। अरे नाई ललका, ये भतार काटो का सोचे रही ना कि अकेला अकेला कुल खाब। अब्बे हमरेन के हुअत लौकी ना, त इनका कहियो पेट पिरात, कहियो गैस बनावत, कहियो हई है, कहियो हऊ नाई बा, कहियो ई नाई बा, रोज ये अउती मांग मांग के एक ठो लइके जाती। इनके भतार काटो के फरा बा, तब अकेले ये चापे लपटियान ही अकेले खइहैं। हमरेन के हुअत ये इनके खलबली मचा हुअत, कहती चलो तूरी लाई, चलो मांग लाई, कुल कुल करम कई के लइके जाती। का करी भैया बाबू लोग, बड़ा गजबटे बाझी गए। अब इनके लोग के कहबो नाई कह पाई थे कि चोरी करें, चोरी करी के जात हिन, और कहबो करें चोरी करे तो इनके लोग मारे के धमकी देवे लागिन। अब का करी हम?